का भय हो मटका, फिर का करे आई गई? अबहीं तो चली गए रह्यू। हे चुलबुल बहिनी, हमरे घरे आटा नाई है, गहुओ नाई बा कि पिसाइ ली, चउरो खतम होइ गए बा। कुछ पैसा तनी हम्मे उधार दइ देतिउ, फिर जब हमरे होई हम तुहें दइ देबे बहिनी, दइ देतिउ, ले आइत आटा चावल कि लड़िकवे खाइ लेइ। एह जुनिया हमरे एक्को दाना नाई बचा बा। अबहीं पिछली बार दिहे रहन, वह नाई लौटाए पायू, अब फिर कहाँ से दइ देई? अच्छा बहिनी, पैसा ना देतू, एक सेई अटवे दइ दे बहिनी। अरे का कहू, आटा दइ दी? अरे ऐसे फ्री में कहूँ आटा आवत है? 35-40 रुपया किलो आटा होइ गया बा। लेकिन अच्छा ठीक है, कहत हो तो दइ देइत है, लेकिन चलो वही एक बोझ गेड़ काटे का कटवाइ दियो हमार, तो दइ दी, तू लइ जाओ। कैसे फ्री में दइ दी आटा हम? कितना फ्री में दानवीर होइ गया है जौन देवा करी सबके हम। हे बहिनी, हमार दिन गिरा बा, जवन कहबू तवन कहि देब, लेकिन दइ देहु एक सेई अटवा हम्मे कि हमरे लड़िकवे खाइ ले, भूखे न सोवे बहिनी। जाइत हम काट देब, कहाँ रखा बा तोहर गेड़वा, जाई काट दे हम। वही पिछड़वा बा, जाओ काट दो, जाओ। हाँ, बिस्कुट तो बहुत बढ़िया है, खाए में बड़ा मजा आवत है, बहुत नीक बिस्कुट बा। हे काकी हे, हमार अम्मा आई है तोहरे घरा? हाँ, हाँ, आई तो है, लेकिन तुम का करे चला आयो? हे कल्लू बेटा, हम इहे बाटी, तू का करे चला आयो? वह अटवा खतम होइ गया है, एक सेई आटा मांगे आए हैं चुलबुल बहिनी के यहाँ। तब लिहो नाई बड़की अम्मा, अटवा लइ लिहो हो तो चलो चला जाए। नाई चुलबुल बहिनी, कहीं एक बोझ गेड़ बा, तनी भर काट दियो, तब जाते तो वह काटत रहन। बैठो तू, वह एक बोझवा काट दी, तब फिर चला जाए। हाँ, हाँ, ठीक है बड़की अम्मा, तू काट दो, तब चली खाए। हे काकी, ये का हुए? ये कहाँ से बिस्कुटवा लिहो है काकी? कहूँ दुकानी उकानी नाई मिलल, हम अपने हाथे बनाए है ये का। हे काकी, एक ठे बिस्कुटवा हमहू के दइ देतू, हमहू खाइ लेई, हमरो बड़े तेज भूख लाग बा। का कहे तै? जैसे तोर माई दलिद्रिन, वैसे तहूँ दलिद्दर। जैसे कौनो चीज देखबो मांगब शुरू होइ जाई। वह एक सेई आटा मांगे आए हो, तू बिस्कुटवा मांग के खाए जा चाहत हो। घरा लिख दी का तोहरे लोग के नाव हम? हे कलुआ के माई, कलुआ के माई। अरे का हुआ चुलबुली बहिनी? अरे यह देख, कलुआ तोर बिस्कुट मांगत है। देखे नाई कौनो चीज कि ललचाए लागिन, एकदम भुक्खड़ है। घरे एक खाना वाना कुछ नाई खियौते का, बिस्कुट बिस्कुट जौन पहुँचता मांगब शुरू कइ देहे। हे काकी हे, हमरे बड़की अम्मा के ना बोलो कुछ, ना देव के बिस्कुटवा ना देव, हम नाई खाबे। लेकिन यह बात का तमाशा ना करो, ना बोलो बड़की अम्मा के हमरे कुछ। का कहे रे ते, का कहे? चुप होइ जा कल्लू बच्चा, चुप होइ जाओ। जवन कही तो सही कही थे काकी। अरे तोरे पास खाना है, रोटी है, कपड़ा है तो ओकर कदर करे के सीखो, ना तो जब तहार दिन बुरा आई ना तो एक टुकड़ा रोटी नहीं मांगे केहू से पैबू, एका बताई देत है। अरे सबके दिन एक बराबर नाई होत है, तोहरो दिन बुरा आई तो एक दाना चावल केउ नाई देवे वाला मिले तुहैं। हे बड़की अम्मा, हम जात हई, लेकिन हम भूखा सोई जाब, लेकिन इनके यहाँ से एक सेई आटा लेके ना आयो, एका हम बताई देत है। और ना जीवन में इनके यहाँ कौनो चीज मांगे आयो तो एका बताई था हम। हे चुलबुल बहिनी, हम्मे माफ कइ दिहु। कलुआ तुहैं भला बुरा बोल के चला गए, हमार गलती है, ओका हम्मे डांट के राखे के रहा। हे नाई बड़की जिज्जी, हमसे गलती होइ गई। जब देखो तब हम ही तुहैं मोटका मोटका कहत रहन। सही बात है, कलुआ ठीक कहि के गा है, कौनो चीज पे इतना घमंड नाई के करे के चाही। एक दिन सबके बराबर नाई होत, कबो अमीरी कबो गरीबी आई, सबसे बात व्यवहार बनाए के राखे के चाही। हम्मे तू माफ कइ दे बड़की जिज्जी, लइ लो एक सेई अटवा बड़की जिज्जी, जाओ बड़की जिज्जी। हाँ बहिनी, सही बात है, कब्बो केहू कौनो चीज पे घमंड नाई करे के चाही, सबके दिन एक बराबर नाई होत है। गरीब दुखिया के जरूर खियाओ बहिनी लोग।